इतना घाम में कैसे हम बगिया जाई? दुइ पेड़ आम का बा, हमरे जीव के काल होई गवा बा। एनहन त यही घरहिन में खाए खाए चार थरिया, पंखा कूलर चलाए चलाए मजे से सोवती हईन। और बुढ़िया यही घाम में चले आम रखावे। अब फूंका पड़ जाए, आग लागे बरि जाए, हमहू न जाब खेते बारी। ए नहीं तो चाहे कौनो तूरी लइ जाए और चाहे पेड़वा पूरा हिलाई लइ जाए, चाहे बचे एक्को आम और चाहे ना बचे। ए नहीं तो हमरे नाई गर्जी बाटे। एक्को जने के नाई मन कहत कि चला जाए घंटा पहर पेड़ के तरे थोड़ देर उठे बैठे। ई मनई जब चलो जाए कि लावा जाई दुपहरिया में वहीं रही, तो दुपहरिया वही चाहे झुराई जाई, चाहे कुम्हिलाई जाई, चाहे भूख के मारा मरी जाई। एक्को जनी ना कहिहैं कि लावा एक लोटा पानी दे आई, ना कुछ दे आई खाए के, बुढ़िया निपुट जाए यहीं। एकदम सब महारानी होई गए हैं, फुलवा रानी होई गए हैं, बेलवा रानी होई गए हैं सब जने। अब घाम सीत ना लागे इनके सब जनी के। उहे पंखा कूलर चलाए चलाए यही घरहिन में वलियानी रहैं। सबके बेरन पड़ जाती बा। अबहीं हमरे अबहीं कौनो नाव निहोरा नाई ना बेरनी फेरनी के। पूरे खेते में और खेते के मेड़े पे घासिन घास एकदम जट्ट लाग बा। एक्को जनी के नाई मन कहते कि जाई मेड़ सेड़ छोली डराई, खेत बारी साफ सूफ कर डराई, कुछ नाई। बस खाली यही घरहिन में घुसरी रहे सब जनी। गंगा जलिया, ए गंगा जलिया, सिया जलिया, ए सिया जलिया, एक्को मिली न सुनी है। अरे बहिनी, पतोई है तो पतोई है, हमार बिटियवा कुल वैसन है। एक्को परानी नाय हमरे कहे में है, सब अपने मन के हैं हमरे, सब अपने मन के। अब बोला एक्को जनी, घुसरी रहा वही घरहिन में, फलानी के तनी गर्जी नाय ना। हाँ, नहीं तो, हाय, हाय, अरे राम हो। एक तो बहिनी, हाफा से परेशान रही थी इतना, बिना दवाई के एक्को दिन गुजारा नाय होत है। हाँ, हाय राम हो, हाँ, तिनचा बोल दी थी, तिनचा चली फिर दी थी, तो हमार हुआ जाब लाग जात है। हाँ, अरे राम हो, अरे माई हो। अब ना कहब, कौनो को कुछ ना कहब, बरी जाए कुल, सुलुग जाए। अरे राम हो, अरे माई हो, हाय, हाय, अरे माई हो। का बताई, का जानी कवन जियो टावर लाग बा हियाँ, एक्को नेटवरवई नाय पकड़त। हाँ, बोल माई, अवजिया सुनान कि नाय? हाँ, हाँ बहिनी, अबहीं क अवजिया सुनान। का भा रे माई, केस बहुत कहर कहर बोलत है, तबियत तबियत नाय ठीक बा का? अरे बहिनी, तबियत तबियत का ठीक बा, कल यहाँ यही तख्तवा पर से गिरी गयन, चोट लाग गबा, पखुरवा बहिनी एकदम से भंग होई गवा बा, मारे पीरा के रहाई सी नाई ना। तख्तवा पर से गिर गए? कैसे तख्तवा पर से गिर गए रे माई? अरे बहिनी, उहे बकरिया बांधे रहन, वही तख्तवा के पौआ में। दोनों बकरिया एक में बांध दिए रहन बहिनी। रतिया में का जानी कैसे दोनों एक में गटैया बझाई लिहिन, चिल्लानी खूब जोर से। हम अकच्चा में दौड़न, भक्क से गिर पड़न भुइयां में। हाँ, अरे राम हो, यह पखुरवा बहिनी चिलिखी चिलिखी जात है। आह। जा माई, का बताई तुहका, एक तो इतनी जोर गर्मी होत बा, यही गर्मी में तुहू का जानी का फाटी फाटी परात हिउ। कहूँ जीना पर से गिर जात हू, कहूँ सीढ़ी पर से गिर जात हू, आ कहूँ भुइयां में गिर जात हू। अब की पता नहीं कैसे तख्तवे पर से गिर गयू। इतना दाई तुहका समझाए है माई, तिनची ध्यान से रहा करा, लेकिन तू हरदम का जानी कैसे गिर जात हू। अरे बहिनी, का जान के गिर पड़न है। बच्चवा चिल्लान खूब जोर से, अकच्चे में उठन, हम तो जानी तख्तवा बैठा था, बैठ गए भुइयां में, हथवा गिरा घप्प से एकदम पखुरवा भंग होई गवा। यह जान लिया बहिनी, तार भौजी हरदी पियाज कुल पीस के, गरमाई के, कुल लाई के धरिन, मींजिन, दर्द वाली दवाई खवाइन, तब जाए के तिनची आराम भवा। नाय बहिनी, बहुत जोर पीरात रहा। का बताई माई, चोटाई गए है उ। अब देखा मौका पाई त आज बिहान में आई। त कब अउबू बिटिया, कब अउबू? अब माई आवे त परबई करे, अब चाहे आज आई चाहे बिहान आई। तू चिंता ना करा, हम फोनवा कइके भौजी से बताई दियब, हरदिया वर्दिया पीस के धई दिया करिहैं, तिनची मींज ऊंज दिया करिहैं तुहका। अरे बहिनी, करे तो करती हैं, अब करिहैं ना तो और के करे वाला बाटे। ये कहते हैं बहिनी, मोह लागी बा, चली अउ तू आ जाए। 24 घंटा नैहरे फोन, 24 घंटा। दिन भर काने के लगे लगाई लेइहैं, हेलो माई, हेलो भौजी, हेलो दीदी, हेलो बहिनी। न जानी केतना फोन बतलाई जात है। हाँ, टहली कम हुए भल बाय, लेकिन फोन ना छूटे। हाँ? अच्छा ठीक बा माई, अबहीं कलुआ बापा ड्यूटी नाय गवा हैं, जल्दी से उनका टिफिन उफिन पैक कइ दी, तब के कहि दी वैसे जाए लगिहैं त हमहू छोड़ देइहैं। चली आउब, और एक दिन रहबे, बिहान भई ड्यूटी पर से अइहैं त हमहू लिया अइहैं। हाँ, हाँ बिटिया, चली आवा, बहुत जोर मोह लागी बा। अच्छा ठीक बा माई, फोनवा धर, अबे हम आवत हई। जाई गवा है खेतवा ना, इंजनवा के लगा, जाई आम तुराई लाई एक झोरा। ले आउब तो अचार वचार वहीं बनाई देहे, हम अचारवा लइके चली आउब अपनी ताई, और तै अपनी ताई धइ लेहे थोरी के। ठीक बा बहिनी, ले आवा, मिर्चा उर्चा झुरवाए है, धनिया वनिया कुल बढ़िया बीन बान के धरे है, ले आवा बनाई दे तोहरी ताई अचारवा। हाँ माई, हमरे इंजनवा बहुत बढ़िया एक ठो आम के पेड़ बा, बहुत मस्त अचार बने बा कई, वही महके अब्बे लइके आउब, और ले आउब तीन चीज सही करे, तौने थोड़ा थार छोटकी भौजी खिया दे दी, थोड़ा थार मझिलकी भौजी खिया दे दी, और थोड़ा थार बड़की भौजी खिया दे दी। ना इहे कहिहैं कि अपनी ताई ले आइन, हमरे सबकी ताई लउबई ना आए किहिन। हाँ, हाँ बहिनी, धरा फोनवा, और जा जल्दी तैयार होई जा, नहीं गवइहाँ अब्बे ड्यूटिया चला जइहैं, त लइके अउबो न करिहैं तुहका। हाँ, हाँ, ठीक बा माई, ठीक बा, फोनवा धर। जाई झोरवा लइली, कलुआ बापा खेतवे में है, जाई अमवा तुराए आई। हे, हे, ए घुघुट्टा वाली, मलकिन भई हयू, हाँ? मने पियर हमार, जगह जमीन हमार, आ मलकई तू झरबू? का बा बूढ़ा, कौन मलकई झारत हई? कहत हई जेका अचार खटाई बनावे के होए, जाए बगिया में आम फरा बा, आम तुराई लावा। इंजने पर का एक्को आम न टूटे। को बूढ़ा, ई बतावा, बगिया में सझिया वाला आम बा, चारों पाँचों घरे जाई, पहिले हम जनाई, केहू जाए कि ना जाए, तब हम जाई आम तुरवाई। वही दिना तुरवाए के लायक रहे ना झोरा आम, कहन त यही मा के हम बनावत हई, यही मा के तुहू बनई लिया, त काहे ना बनाई हो? अच्छा, निकवा निकवा बूढ़ा अपना काट काट धइ लिहिन ही, अउ उहे निन्हवा छर्रिया हमरी ताई धरे रहिन ही, त उहे छर्रिया हम लइ ली। हाँ, त ना छर्रिया बनावे के रहा, त अब आम ना टूटे पेड़े मा के। हाँ, आम टूटे त हमरे मारे। हे बूढ़ा, हम हुआँ पसकावे के ताई नाहीं तुरवावत हई, अचार बनावे के ताई तुरवावत हई, जानी अचार बनाउब खाली। एका अचार खटाई खाए खुआ, जाए वहीं बगिया में आम तुराई ले, पेड़े मा के आम ना टूटे, इंजने पर के। से ना टूटे बूढ़ा, का हमार हिस्सा नाहीं ना का? हाँ, हाँ, हिस्सा बटान तो आगे है ये हम सब जनी। करेक न कहा कुछ, हिस्सा पहिले बाँट लेबू। केस करेक नाहीं ना बूढ़ा, काव नाहीं करत है, काव नाहीं करत है। बस चली जाओ फलाने के नानी, हमार मुँह ना खोलवाई। हाँ, हम कहि दिया ना आम ना टूटे तो आम ना टूटे। आम टूटे बूढ़ा तो टूटे, जरूर टूटे। के रोक ना पाए, हमारो हिस्सा बा वहमा। जा तोरावा घुघुट्टा हो, जा, जा तुरवावा आम, देखित कैसे टूटत है। अब्बे टूटे, यही लागे टूटे। देखित काव कइ लिया तू बूढ़ा। ओ देखा, एक झोरा आम काव तुरत कइ दिहन, बूढ़ा तो एकदम जैसे छनछा काल होई गई, जैसे नहीं हिस्सा बा, हमरे सबके हिस्सा ही नाहीं ना। चला नानी, चला, चला देखित कैसे आम टूटत है। एक्को आम टूट तब देखा काव हम करी थी। ओ बुढ़न चाहे आवा, आवा पाछे पाछे, आज आम टूटे तो टूटे, देखित के कहे औकात बा के रोकात है। कल्लू बप्पा, कल्लू बप्पा हो। अरे काव भा मालकिन, काहे के रोवासी भए है? अरे का बताई, कलिया हमरे माई चोटाई गई बाटे, बहुत परेशान बा। कैसे, कैसे चोटाई गई बूढ़ा हमार? का भवा रहा? अरे वही तख्तवा पर से गिर गई रतिया मा, पखुरवा चोटाई गवा बा। ओहो, ड्यूटी जाए के बा, नाई चली देखी आइत। हाँ तो का भा ड्यूटी जाए के बा तब? लेके चला, हमका छोड़ दिया वैसे, ओकरे बाद चला जाए ड्यूटिया। हाँ, तो छोड़ तो दियबै करब, मुला हम कहत रहन आम वाम तैयार भवा बाटे, थोड़ थार आम वाम तुराई लीत, तब वही लागे चलित, एकाध दू ठो कटहर वटहर तुराई लीत, लेहे चलित। अरे, तब वही 7 तो बजत ही बाटे, चला तूरी लिया, अमवा तूरी लिया, कटहरवा तूरी लावा, तब वही लागे चला जाए। देखा ता, हमहू तैयार है, तुहू तैयार है, खाली चला अमवा तूरी लावा जाए बस। ठीक बा मलकिन, चला झोरवा ले आवा और चली तूरी लाई अमवा। खबरदार, पेड़े का आम एक्का तूरा गया तो फिर भलमनसी बिगड़िन जाए। और ससुरारी आम ले जाए के बा तो चला जा बगिया में, और वहीं से तूरे आवा, लेके जा, जेतना ले जाए के मन कहे। का रे माई, तहू पगलाई गए, सझिया का आम हुए, अब्बे तूरे जाबे तो चार जनी अब्बे चिल्लइहैं। इहे केहू से बताइन ना, अकेले तूर इलाइन, अकेले हिला इलाइन, दुनिया भर के परपंच होए। थोरे चाहे तूरे रहबे, ढेर के ना होए। अरे तो जा सबके खिया जनाए दिया, सबका बलाए लिया, तब जा तूरे। का रे माई, तैं जानत ही हम केहू घरे जाइत वाइत नाहीं। तू दुनिया भर के बवाल हमें ना बताओ माई, यही अपने मा से जात हई, थोड़ी तूर लेबे, लइके चला जाब। नाही, अबहीं आम तूरक ना ना मामा का। अब आम रखावत है हम पाकत ना। पाके कम से कम हमार लड़के खइहैं तो। अरे बूढ़ा, लइ जाए दिया, नैहरवा लइ जाब तो तोहरे मान जान बढ़े। सब कहिहैं देखा फलानी के बूढ़ा आम देहे हैं, इनके ससुरारी से आम आए बा। नाही, तू रहा दिया हमार बड़ाई करावे का, हम आम तूरे ना दिया, पहिले बताइ देत है। का भवा रे माई, काहे तैं गुस्सात है? लइ जाए दे, ढेर थोड़ा तूर के लइ जाबे, थोड़ा थार तूर के लइ जाए, पहुँचाइ दी। ससुररिया में हमरे आमे आमे के पेड़ वेड़ नाय न, तब लेहे जाब तब अचार अचार उन्हों सब बनाइ लेइहैं, गलका फलका बना के खाइ लेइहैं। चारी ओरिया दुनिया ना आम फरा बाटे, आ तुमका ये मवाई नाय ना कहूँ। जहाँ से मन कहे हुआँ से तूरी दिया, लेकिन पेड़े मा का आम टूटे ना इंजने पर का एक्को। रहा दिया, एक्को आम छुया ना पेड़े मा का। हाँ, रहा दिया तूरे का। जब कहती हैं मिन्हा करती हैं बूढ़ा, तब रहा दिया। अरे मलकिन चुप रहा, शांति रहा, परेशान जिन हुआ। अबे हम देखा माई के पलझाए के पूछब, तब ही लागे तूरब। पलझाए के पूछा चाहे पुलझाए के पूछा, अब की आम तूरे ना दिही बूढ़ा चारे का, त जान लिया देखा फिर का हुआ था। अरे माई, काहे तैं गुस्सात है? जात है थोरे थार तूरब, ढेर के ना तूरब। चला, चला आवत है, हम देखित केतना तूरत है। ये पेड़ आम बा, वही में इनके सब जने मारे हैं, आपुल धापुल मचाए हैं। खाए के रह जाए चाहे ना रह जाए, नैहरे पहिले पहुँचाए दिए। कहा था ई बस कर फलनवा, बस कर, एकदम फूकी ना दे, बारी ना जाए कुलिया मवा। अरे माई, काहे तैं चिल्लात है? थोड़ी और दुई चार ठू तूरे दे। अब तीन घरे दिए के बाटे तो थोर थोर, अबे केतना हुए? तू सबका ठिया लइ लिहे है, हैं? चुपाई मार के जितना तूरे यहाँ लइके जा, अब एक्को आम छुआ जिन। तोड़ लिया, कुल तोड़ लिया, नाश कइ दिया, एक्को रहाई ना दिया। हाँ, कुल हिलाई लइ जा। बुढ़िया, चार ठो आम का तुरावत है, नैहरे लइ जाए के, मारे बा अत्ती मचाई देहे बा। पाकि जाए त हमहिन खाबे अकेले, ई नाय कि रहाई दिए, पाकि जाए त गेद गेदहरा यहाँ सब खइहैं। ए अम्मा, देखत है एकदम झुझुनी लाग बा, लिच्छे आमा आम फरा बा, केतना खइहैं गेदहरा। हाँ, लाया वाला लाठी वाठी, कुल पीट डरावा, एकदम से वरवाई लिया, खतम कइ दिया। का छोड़त हा? का अत्ती मचाए देहे है बूढ़ा, चार ठो आम एक ताई। तू त बोलियो ना हमसे, तू से हम बोलत ही नाय है। हमारा शौक नाय लागबे बूढ़ा तू से बोले का, जाने की नाय? हाँ। चार ठो आम का तुरवावत है, मारे हैं बूढ़ा नरक मचाए देहे हैं। बड़ी मलकिन भे है, बहुत मलकाई सब जनी झारती है। आवे दिया फलाने का, तब बताई थी मन का। हाँ, उछिन्नी गाड़ू, तब उनके बताई थी। सब जवन सबका अपने मन का किहे हैं। का अपने मन का करत है बूढ़ा? जब अलगे कह देहु तो का अपने मन का तोहरे मन का? अब दे दिए ती है, मारे एकदम से चिल्लाती है। चार ठो आम कहन ला, का तूरे लागल, मार नरक मचाए देहे है। का दी, काहे का दी? जा तू ना खरीद खरीद ला, बने बने खा। इतना आम फरा बा, एकदम झूरे लदा बा पेड़े में, लेकिन चार आम तूरे का लागल, बूढ़ा के एकदम छाती फाटे लाग। कुल तुराई ले, कुल तुराई ले, हिलाई ले, एकदम एक आम बाकी ना लागे, सब एक रही ना जाए पेड़े में। कुल लइ जा, लइ जा, तुरा के नैहरे पहुँचवाए दे। चाहे का लोग बप्पा, भलमनसी चाहे तक आम छुआ जिन, उतरी आवा कल्ले में। बूढ़ा का पेड़ हुए, बूढ़ा का आम हुए, नहीं खइहैं, हम एक आम ना लइके जाबे। चुप रहा तू मलकिन, तुहू का जनी का माई के मोहे लागत हू। कहत यहाँ कहे दिया, सुन लिया, तू बाजे लागत हू झूठ है। बाजत है, देखत तो है, कब से मार बोले जाती हैं। हाँ तो बोलत है तो बोले दिया, तू चुपाई मारे खड़ी रहा। नहीं खड़ी ना रहब, हम कह दिया था कल्ले में उतरी आवा, अब हम आम लइके जाबे न कर नैहरे। बूढ़ा का पेड़ हुए, बूढ़ा का आम हुए, बूढ़ा डाई लिए कुल। खा कैसे बोली बोलत बे? अमवा कुल हमहिन डाई लेब, पाके तो ना खइहैं सब, इनके लड़के ना खइहैं। अच्छा बस करा, कल्ले में उतरी आवा, जौन तूरे है उतना बहुत बाटे, अब रह दे हिलावे का। चला आवा ना, बूढ़ा करेजवा फाटी जाए। चल ठीक बा माई, गुस्सा जिन, अब इहे तना तूरे है, अब ना तूरब। अबहीं कमे त बाय, कमे त बाय, अबहीं एक टोकरी आम तूरे है, मारा नाश कइ दिहा, बर्बाद कइ दिहा। सब फूंके पे लाग है एकदम से। अच्छा चला मलकिन, एकाठू बोरिया वरिया दिया, वहीं भर ली और जल्दी चला, तुम्हें छोड़ के जाई हम ड्यूटी। ए, तोहरे सबके चक्कर में हमारो दिमाग खराब होइ जात है। से कही थी कि महतारी हुए, नीक बेकार कुछ बोलत ही रहे तो सुन लिया करा, पलट के जवाब ना दिया करा, और तू बाजे लागा थी। तोहार माई वैसे हइये हैं, बहुत नीक नीक बोलबे करत हिन, जौन बर्दाश्त न होई जाए। अच्छा ठीक बा, चला चला चला, गुस्सा ना, चला। कुल उछिन्नी गाड़े बर्बाद होई गए हैं, मेहरी कहम लाग गए हैं। अब मेहरी माई माई नाई रह गई, माई का हुए, माई पैदा कई दिही, हगाई दिही, शौचाई दिही, जिया पाल पोस के बड़ा कई दिही, अब बियाह कई दिही, तब मेहरी माई होई गई, माई कुछ नाई रह गई। 2 दिन के बाद। माई रे, ए माई। का बा भइया, का बा? ए माई, ये तोर छोटकी पतोहिया कहत बा ना कि एक बोरिया आम तुराई लिया और लइके चला हमरे नैहरवा दे आवा। अरे बेटवा, फरत बा दुनिया न आम, पूरा पेड़वा लदा बाटे। जाता ना तूरी लिया, चाहे एक बोरिया तूरी लिया, चाहे दुइ बोरिया तूरी लिया। अच्छा ठीक बा अम्मा, जात हई तूरी लेबै। हम कहेन एकदम पूछ ली, नाहीं माई गुस्साइ जाए। चुप रहते भइया, का करे गुस्साइ जाबे? आखिर तोहरे सब की ताईं तो पेड़ पालो लगाए है, हैं? तू सब जने ना खाबा पीबा तो के खाए पी? यह बाटे भइया, ज्यादा ना तूरे, काहे से पाके पे ज्यादा नीक लागत है अमवा। अब माई, ज्यादा तो ना तूरब, लेकिन एक बोरिया तो जरूर ही तूरब। अच्छा ठीक बा भइया, जा फिर तूरी लिया। अच्छा हे छोटकी दुलहिन, बोरिया लेहे जा, और बोरिया में भरि के वही चकरवटे पैसा लदा के लइके चली जाओ नैहरे, घरे ना लइके आओ, नाहीं उ डैनिया देख ले घुघुटाही तो झगड़ा करे। चिंता ना करा अम्मा, हम पहिले से चालाकी हई, बोरिया वोरिया सथवै लेहे हई। ठीक बा त जा, जा भइया, हाली हाली तूरे तू बोरिया में हाली हाली भरी, लइके भाग जा, उ देखे ना पावे। चला हो, चला हाली हाली तूरी लिया जाए, बड़का ना तो घर से निकरिहैं ना, वहीं घरइन में रहिहैं, मैक्सी वैक्सी पहिरे हैं। अरे दखिनहा बहिनी, बड़ी फुर्सत में बैठी है। हाँ जिज्जी, आवा तुहू बैठा। कहो दखिनहा बहिनी, तू तो एतना बढ़िया से बैठी है जैसे तुहे कौनो चीज की खबर ही नाहीं न। अरे जिज्जी, एतनी जोर गर्मी हुअत बा, गर्मी से हाल बेहाल बा और कौनो चीज की खबर रखी। अरे बहिनी, तिनची अपने खेतवा बारी चली जा करा, देखि आवा करा, का हुअत बा, का नाहीं। नाहीं ऐसे लुटियरे लूट ले जइहैं, आ यहीं खटिया बैठी रह जाबू। अरे जिज्जी, तू गजब बात किहो, का धरा बा हमरे इंजनवा पे? ए, दिन दहाड़े कवन लूट मची बा? का रे दखिनही, हमें लागत बा ते फुरै नाहीं जानती। काव नाहीं जानी थी जिज्जी, कुछ साफ साफ बताओ, तू काहे ना घुमाए फिराए के कहत हो? अरे बहिनी, तोहार छोटका देवरवा देवरनिया आए हैं ना अपने नैहरवा से? हाँ जिज्जी, कल यहाँ संझवा का आए है दोनों परानी। हम तो बोलबे ना करी जिज्जी बहुत दिन से। भले ना बोलती दखिनही, तुअर देवरनिया बहुत चालाक बाय। अहइँ चालाक, चालाक है अपनी ताईं है, हुआँ हमार नसीब न लइके जइहैं। अरे बहिनी, नसीब लइ जाए कि न लइ जाए, वका हम ना जानित, लेकिन तोहरे पेड़वा मा का कुल अमवा जरूर तूर के उठाए लइ जाए। अरे जिज्जी, ई का कहती है? आम तूरे गा है दोनों जने? और का बहिनी, सबेरहिन से दूनो परानी जुटाया है, मारत है कुल अमवा झुअरी लियात है। ओ ही रे मोरी मैया, कहो जिज्जी, सही कहती है, अपनी आँखी देखी हूँ। जा बहिनी, हमरे बात के विश्वास नाहीं ना, वही तोहरे बगलिया हमार खेतवा बाय ना उर्दा के, हम वही उर्दा निरावत रहन, वही देखत है कब्बे से। उ तो हम चली आए तुहे बतावे, हम कहन कि चली जनाए आए। देखा यह बुढ़ंचा के, राम तो कहत है जिज्जी, एक दिन नैहरे जात रहन, हम कहन लावा चार छह आम लेहे जाए तूर के, अचार वचार बनाइ लेही हमार भौजी भौजी। और उहे चार छह आम तूरे रहन, तूरत रहन जिज्जी, मारे रही बुढ़िया नरक कई दे रही है। इनके दोनों परानी सबेरे से झुअरत है पूरा आम, इनके दोनों जने के नाय देख पावत है बूढ़ा, अखिया फूट के बह गए बा इनके। अरे का कही बहिनी, तोहरे बूढ़ा के सहुरे वैसे बाटे। यह जान ले बहिनी, यस करे के ना चाहे जस तोहर बूढ़ा करत हिन, बहुत दुई अखी करत हिन, हाँ। अरे तो हम बूढ़ा का भद्दरा उतार देबी हो, जान ले हैं। जात है यही लागे खेते जाब। बहुत दिन से बहिनी देवरान जेठान इकट्ठा नाय होती रही, झगड़ा वगैरह नाय होती रही, आज तो हो जाए खूब जम के। चला बहिनी, आवा चली अपने सब देखी आई। तूर ले बेटवा, तूर ले, हो पुलुइया उलुइया पर के तूर ले, हाँ, बढ़िया नीक नीक देख देख तूर ले। यतनेक तो बा, माई हमार बहुत सपोर्ट करत है। ससुरारी के नाम पे आम तूर लियत है ढेर कुल्ले, आ बढ़िया कारबेट लाए के एका पसकाए दियब। आ पाक जाए तो ले जाके मंडी में बेच दियब, मिल जाए अच्छा खासा पैसा। बढ़िया बढ़िया अच्छा वाला देसी आम बाटे, एकदम जे खाए एकदम खुश होइ जाए। ओ हे बूढ़ा टूढ़ा, अब ना तोहरा मौत चुकत बा। हम अपने नैहरवा लइके जाए ताईं आधा झोरा आम तुराए रहन, तौन मारे रहू नरक कइ दे रहू हमरे जियरा के। इनके सब आधे पेड़वा मा का अमवा झोरी लइ जाता है, ओकरी ताईं तोहर जबान नाय खुलत बाटे, मुँहे बोली नाय फूटत बा तोहरे। अरे हाँ रे, दखिनाही देखत है, एक टोकरी हरिया धरे हैं, एक टोकरी हरिया। अहो, देखवा ता ना, यहाँ भुइयां में तूर के धरे हैं। कहती नाय रहन तही से, कुल अमवा झोरी लियात है। मोरी माई रे, कैसे ई जानी गए, आए के फाटी परी हियाँ। यही का मारा कहत रहन इन्हन से कि हाली हाली तूरी लिया, आ तूर के लइके गड़िया धइ के भाग जा, देखे ना पावे। लेकिन ई कैसे जानी गए? रोज त पंखा चलाए के सोवती रही कोठरिया में, आज कैसे निकरी आए? अरे अम्मा, जानती हूँ ना, इनके सहेली जवन है, पड़ोसिन मोटका, ये नहीं जाके चुगली लगाए हुई है, तब इन्हें देखी ना, ये उड़द खेतवा में बैठी रही नी। सही कहत है, इहे भतार काटी मोटकी त हमरे घर में अगिए लगावती बा, इहे सिखावती बा एका। हम दूध पियत बच्चा ना, वही बूढ़ा क्यों सिखाए में लाग जब तोहरी खान। हाँ, चुप्पे चाप जितना आम टूट बाटे, आधा आम बटाई दियो, ना फिर जान लिया, यही लाठी चले लाठी। एक्कौ आम लइके जाए ना देबे का, जान लिहू। क्यों बहिनी, हम एक तसला आम तुरवाए लिहे रहन, वही ताईं बूढ़ा मारे रहिन, हमरे जीव के नरक कइ दे रहिन। आ इनके दुनो जने आधा ज्यादा आम हिला लिहिन पेड़े मा के, तब बूढ़ा के बोली नाहीं फूटत बिया। यैसे बुढ़िया दुई आँखी करत हिन बहिनी, तब देहिया बरत है। ऐसा से बुढ़ियन का बहिनी इहे मना कहत है, पेट्रोल डाल के फूँक दिए, बरिन जाए। Oh, no, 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 no.